अरे उठि जा मोटकी, उठि जा, भिनसार होइ गवा। दिन दुपहरिया चढ़ि आए बहिनी, अबहीं मोटका परी वाला री सोवत अहैं। ललकी दखिनही गई गन्ना छोले भिनौखे 4 बजे उठि के। ये मोटका अबहीं परी अहैं। या मोटकी, उठ मोटकी, उठ, भिनसार होइ गवा। अरे मोरी बूढ़ा, काउ बताई, बहुत जोर से जूड़ी बुखार पकड़ लेहे बाय। मुड़वा जान परत बाय अब्बे फाट जाए, खोपड़िया फाट के छितराई जाए। एकदम हमरे हिम्मत नाई ना बूढ़ा उठई का। चक्कर आवत बाय, बड़ी जोर घुमरी आवत बाय। हाँ, तबीयत बाय बहुत खराब, कमजोरी दाबी देहे बाय हमरे। हम उठ उठ ना पाउब बूढ़ा। हम आराम करब, अब्बे 10-12 बजे ले उठब त वही लगे नहाए धोए के जाब। अगरबत्ती वगरबत्ती सुलगाई दिया, आज हमें पूजा पाठ करे के हमरे हिम्मत ही नाई ना। बहुत जोर तबीयत खराब होइ गई बाय हमारी। यही का ताई कहत रहे मोटकाऊ, ना रहा नौ रोज के भूखी। जब तोहरे नाई हिम्मत बाय, त काव करे 9 दिन के उपवास धरियो? रे बहिनी, जेकर जियरा हरदम खाइन में रहत है, 24 घंटा खाते ही रहत है कुछ न कुछ, बहिनी उ भला उपवास धई सकत है? हैं? का बताई बहिनी, ललकी दखिनही चली गई गन्ना छोले, बड़ी दूर गई हैं बहिनी, आवत आवत उनने का 10-12 बज जाए, तबले चूल्हा चौका बर्तन न होए बहिनी, खाना पीना न बने। मोटका तो जवाब दे दी सोझे कि उठी है ना खटिया पर से। चली अब हमहीं कौनी खान बहिनी माजी धोई, बारी चूल्हा उल्हा। आय हाँ हो बहिनी, पतोहिया त करत ही रोजइ। लावा आज हमहीं बनाई लियाई। हाँ, हाँ, बूढ़ा, काहे नाई, काहे नाई? हे बहिनी, आज मौका मिला बा त चलती है, बढ़िया अपने मन के बनाओ बहिनी चटकवारे कौनो चीज। अरे काहे नाई बूढ़ा, काहे नाई? अरे बहिनी, हम जानी थी, अब हम भूखी है ना, तो ये बूढ़ा ऐसे कौनो चीज बनइहैं जवन देख के हम ललचियाई। चला, कौनो बात ही नाई ना है। चल थई वालर के मजे से सोउब, अब्बे उठब तो जाब अपन पूजा पाठ करब बहिनी नहाए धोए के। आज बढ़िया बहाना मारे हई, छुट्टी मिली बा। हाँ बहिनी, भूखा रहे तो खाना वाना बनावे मजा ना आवत बहिनी। लालच ही लागत है, लालच ही खाना दिया के। ताई बहिनी बहाना आज हम मार दिए हाँ बूढ़ा से। चले बूढ़ा बनावे, जवन खटच्चा बैठे आर्डर लगावत ही ना, आज बनावे बूढ़ा। अपने मन के बनावे, अपने मन के खाए। बर्तनवा नाई भे यहाँ माई लोग, वैसे लाए के झूरे पटकी देहे यहाँ। कर्रान बा यही में, कवन मेर हम एका मजबई करी? का जूठ कूठ छूटे ई? नानी लोग लाए के वैसे पटकी देहे यहाँ। अरे पनिया यही में डारी देहे होती, गला रहत, अब मांज ली त भर्र से सफाई जात। जाए के वही बाहर सैंत के चूल्हा बार दीत। अब 1 घंटा चली एका घसर घसर के मांजी हम। अरे एकदम अत्ती मचाई दे हैं, ये तेल है नया बस और कुछ ना। का भवा हो बूढ़ा, के आय अत्ती मचाई देहे बाय? भिनौखा, भिनौखा। अरे चटकीला बहिनी, यही जौन हमरे पतोहिए हैं, तीन लोग के तीन पतोहिए, एलहना अत्ती मचाए हैं। उन्हें काम ना इन्हें के सियबी ढंग से कई लिए। यही जान लिया चटकीला बहिनी, खोपड़िन खराब करे वाला काम करत ही। आ देखत यह, बर्तन लाए के वैसे झूरे पटक देहे, यह कर्रान बाटे, कवन मेर एका मांजी, एका जूठ कूठ सफाए। अब ये देह होती तो गला रहत, अब मांज ली तो झर्र से। अरे मोरी बूढ़ा, क्या साथ तू बर्तन मांजे बैठ गई हो? कहाँ गई तोहर पतोहिए बूढ़ा? गई हैं गन्ना छोले ललकी दखिनही। भिनौखा 4 बजे उठ के गई प्रधान के माँ हो, जो पच्छी टलवा बाई खेतवा बड़ी दूर डड़ावा पे, वहीं गए हैं। भिनौखा 4 बजे गई, अब अइहैं 10 बजे ले। कहे लावा हमहीं मांज धोए के कनियो खान चूल्हा फूल्हा बारी। बेचारिन थकी मानी अइहैं वतरी दूर से, त फिर वल्ले चूल्हा चौका करे के परे। सही कहती है बूढ़ा, सही कहती है। हमरा बड़की जिज्जी कहाँ हैं बूढ़ा? अरे बहिनी, मोटकी के तो नाम न लिया, जनबे करत हूँ मोटकी केतना चालाकी बाटे। अब ओकर काम करे त एकदम बिल्कुल मना ही ना है कहती। पर यहाँ वही बहरवा खटिया पे कहती हैं, हमरे घुमरी आवत बा, हमरे चक्कर आवत बा, हमरे कमजोरी दाबी देहे बा, हम उठी न पाउब खटिया पर से। अरे बूढ़ा, बड़की जिज्जी 9 दिन के उपवास है ना, यही से। का करे बेचारा, सिर्फ देहिये से मोटी हैं, अब बाकी उतना मजबूती है ही नहीं। 9 दिन का भूखी है बेचारा, कुछ खाए पिए है ये नहीं है, के जाना कमजोरी दाबी देहे हुए। अरे चटकीला बहिनी, तुहू वैसे हयू। हैं, कमजोरी ना त कहबू, तिजोरिया दाबी देहे बाय मोटकी का। अरे भूखी बाय, बस नाव से भूखी बाय। जतना हमरे सब भूखा ना है, खाई थी, वकै चार गुना मोटकी खात है, भूखी बाय ताव। हे मोरी मैया, ई का कहती है बूढ़ा? हाँ, तब और का चटकीला बहिनी, अरे हमरे सब भूखी ना है, त खाब खाई थी, एक दाईं सुबेरे खाब खावा जात है, एक दाईं दोपहरे, एक दाईं राती के। अब मोटकी के सुना, सुबेरे चाय नाश्ता करे, अब ओकरे बाद बने फरहरी, दोपहरिया में फरहरी करे, एक कराही कचालू बनत है रोज, एक भदियाला आलू चुरई के। ओकरे बाद गन्ना के रस पिए मोटकी, कराई लैया लाई के तीन चार छत्ता धरुआई लेहे बाय, कराई लैया खाए। अपने नैहरवा से मंगाए लेहे बाई 10 कुंटल केला, केला खाए दुइ तीन दर्जन। दुधारवा से बंधाए बाई दूध 5 लीटर। दूधवा मंगाए के धरे रहत है 5 लीटर गरमाए के, 1 लीटर दूध पे 2 लीटर। एकरे बाद फिर संझा के वकै चाय नाश्ता, इहे जवन जवन बताए तवन तवन फिर संझा के। ओकरे बाद हमरे सब रात के खाना खावा जाए तो रात के फिर एक कराही फरहरी, साबूदाना के खीर, चाह एक भगोना, 2 दर्जन केरा, सेब 1 किलो और 2 लीटर दूध, कुली खाए पी के तब ओलरत है। अब तू बतावा, हमरे सब भूखी ना है, हम सब खाती है ज्यादा कि खाती बाय मोटकी? अरे मोरी मैया रे मैया, जा हो बूढ़ा, कैसे खाए लियत ही बड़की जिज्जी अतरा? जब वो एतना खाबे करत ही त कौन फायदा उनके भूखा रहे बूढ़ा? अरे उहै त चटकिलिया, उहै त काव करी, बस देख देख हम नोच नोच रह जाई थी, गुस्साए गुस्साए कुछ कहीं नाई पाई थी। एतरा खाए पी के ओलरी यहाँ टनाटन न मोटकौ, आ हमसे बहाना मारत यहाँ कि हमरे कमजोरी दाबे बा, जानत ही कि बूढ़ा कुछ जनती ना है। मुला बहिनी काव करी, देवी माई के पूजा पाठ हुआ, देवी माई के नाव से बरत उपवास धरे बाय मोटकी, यही ताईं बहिनी कुछ बोली थी ना है। अपन जवन करे मोटकौ तवन करे, हम जवन कह पाउब तवन करब बहिनी। बस देवी माई खुशी खुशी राखे रहे बहिनी हमरे घर के कुल मनइवन का, हमहू का तुहू का बहिनी, देवी माई से हमार इहै प्रार्थना बाय। अरे वाह बूढ़ा, केतरा सही बात कही बूढ़ा। राम दे बूढ़ा, बड़ी नीक अहा तू, केतरा मानत हो अपने पतोहियन का। अच्छा हे बूढ़ा, अरे लिया कोहड़ा लेके आए है, छनिया हमरे फरा रहा ना, तो तीन चार ठो तुरवायन है, दिहन पड़ायन खिया, निरभायन का दिहन, दर्जी के मेहरारू का दिहन, हम कहा ला तुहू का दई दी, बनाई लिया बढ़िया गरमाई गरम मस्त चोखदार सब्जी बनाई लिया बूढ़ा, आ पूरी। आज अपने टोलवा भरे में सबके खिया इहे बनता बा, सबके जेकरे जेकरे खिया कोहड़ा बाटे है, सब कोहड़ा के सब्जी पूरी बनावती है। हमहू बनावती है। अरे चटकीला बहिनी, बड़े मौके से लै आई हो बहिनी, लावा हमहू चली कोहड़ा के सब्जी पूरी बनाई। कौनो सब्जी अब नाई रही हरियर बनावे की ताई, बड़े मौके से लाई के दई दिहु। लावा बहिनी लावा, बड़ा मनौ कहत रहा कोहड़ा के सब्जी पूरी खाई का, लावा चली बनाई बढ़िया चटकुअरे। बहे पवन पुरवैया, देखा आवतारी मैया, आगे हनुमान जी बाड़े, पाछे से भैरव भैया। बहे पवन पुरवैया, देखा आवतारी मैया, आगे हनुमान जी बाड़े, पाछे से भैरव भैया। निमिया पे झुलवा लगाई दियो रे, सात बहिन के झुलाई दियो रे, मैया के सरधा पुराई दियो रे, सात बहिन के झुलाई दियो रे। निमिया पे झुलवा लगाई दियो रे, सात बहिन के झुलाई दियो रे। जय हो देवी माई, जय हो माता रानी, जय हो काली कलकत्ते वाली माई। खाना पीना बन गया बहिनी। देखा बहिनी, भात चुराई लिहा, पूरी छान के धई लिहा, सब्जी और बहिनी छौंक दे है, चुरनिक चानी बाय, तिनची पाकी जाए बस। पाकी गए बाय बहिनी, चुरिन गए बाय, मुला तिनची सोन्हाई जाई है, चूल्हा धरे है, अचिया धीमे धीमे बाय, तिनची सोन्हाई जाए बहिनी, बस जान लिया खाब तैयार बाय। सब्जिया सोन्हाई जात है बहिनी, त तिनची ज्यादा मजा आवत है खाई में। गरम गरम पूरी कोहड़ा का सब्जी, वाह बहिनी वाह, बढ़िया गरम मसाला डारी के बढ़िया मजेदार बनाए है। यहाँ बहिनी जैसे भंडारा वाली सब्जी बनत है वही की नाई। आज त बहिनी मजा आई जाए खाई में, हमरे पतोहिया ललकी दखिनाही खुश होइ जइहैं बहिनी खाई के। हाँ, मने सब याद करिहैं कि बूढ़ा हमरे बनाए रही कोहड़ा के सब्जी पूरी। हाँ, एतना बढ़िया मजेदार बनाए है। मोटका त भूखी है बहिनी, चले मोटका आपन रहरी वरहरी अब्बा आपन बनइहैं।